ले मिस्त्री। कहो, ये गोदी लावे के रहन तोका? तू ही तो कहे गोदी लावे। हियाँ गंजी आलू भूजा है, जौन लाए तब तुम खुदियारे बिना इतना बड़ी गोदाई। तब का करे? अरे तेल नापे का है, टंकी अब गहीर है। अरे यार, ई का बहिनी खराब होइ गया बीच रास्तवे में। हेलो पापा, स्कूटी खराब होइ गई बा, मिस्त्री के लगे फोन कइ दा, चला आवे। यही है ई बहरवा तिराहा पे, जहाँ कच्ची रोडिया है। ठीक है। Excuse me ma'am. क्या है? कुछ परेशानी है, दिक्कत का? हमका कौनो दिक्कत है, इससे तुमसे का मतलब है? अरे, हमरे लग कुछ हेल्प होए, बतावा। बहुत माना जाना मिस्त्री है ये कहे हम। किथक मिस्त्री तू है या? एक है, नंबर एक काम करत रहे। तो काहे चला आया हियाँ? अरे, हम आपको देखत है, बहुत परेशान लागत यहाँ। रहे दा, हम अपने पापा के फोन के बे मिस्त्री भेजी हैं। असल में कुछ सामान खोल खोल बेच लेत रहेन ना, तो उहाँ बहुत मार खाए, निबेरे छोड़ देन कमो, कमो सही करत है। अरे, मारब गिराएगा, फालतू में बोलबे तो। तो जा, जा, अबे मिस्त्री ही हम बनवाए लिब, काहे परेशान के यहाँ? अरे मैडम जी, हम ऐसा वैसा लड़का ना वही, समझू। तो कैसा है? बहुत अच्छे गंवार है, मतलब गंवार है। अरे यार, अच्छे खानदान के संस्कारी लड़का है, ठीक है ना? जाते हैं यहाँ से। जैसे तू है, सारा दिन में कोनो काम ना है सुनता घरे के, चार गारी सुनत रहते बस। हमरे लिए कोनो हेल्प हो, लावा कह दी, का हो, का दिक्कत है बताओ, समस्या का है? हम वैसे परेशान तू जा, हैं, गाड़ी खराब होई के बा, काहे परेशान के यहाँ? जा जहाँ जाता है। तेल ओल तो ना चुका है? नहीं। तू का बिलरिया से नेउरियन लखत है, मुड़िया लटकाए। अरे देखा देबे। का तो, तू का जाना है, एकरे बारे तो कुछ पता है? तू मिस्त्री ना सीखे हमरे बाबू से आया, तू हमें बतावा अब। बड़ा तोहरे बाबू सीखे ही बतावत है। मैडम जी, पहले यही कंपनी में काम करत रहे बहुत अच्छे तरह से, पूरा पुर्जा पुर्जा जानी, नस नस जानी के कहाँ का वहाँ है। नहीं रहे दा, नहीं तो हमार स्कूटियो ले जाबा, बेच लेबा। कहो। हैं? नस नस जानत है तू? हाँ? ए, गाड़ी में नसो होत का? अरे, के पुर्जा पुर्जा सब जानी के कहाँ कहाँ है। का कहाँ है, बतावत है। का तू झांकत हा? देखी तो का कमी है। इनके सहूर एक पाती ना, मैडम जी, हमका बताओ का समस्या है, बताओ। अरे तू ही दूर कर दे इनके समस्या, फिर बहुत जानकार है तो। हम कहा थी दोनों जनी चला जा, मिस्त्री बुलाए ही, काहे परेशान करता हा? अरे देखा, हमार सब कर्तव्य है कि वो लड़की देखा अगर परेशान तो उनका हेल्प कर, हमार सब काम है। तो तेल ना होए तो लाइक डाल देबा का तेलवा? तुरंत डाल दीन जाता तेल। कहो। हैं? हमार टंकी कहाँ बा? ये ना पता है तो का टंकी कहाँ है, तो का एका बनौबिया तू? अरे तेल चेक करी थे। तेल चेक करी थे। मैंने थोड़ा आगे टंकी खोला के बताई, हम तुरंत सही कह देते हैं। जब तुमका ना पता बा टंकी कहाँ बा, त इनका कैसे पता होए? टंकी पीछे बा कि आगे? तो तू मारा काहे? जब तोका टंकी खुदे ना पता तो का करे मारा हमका? मैम जी, हीरो होंडा ना बना ई? कहत ई कंपनी में काम करत रहे। अबे सही तो स्कूटी निकला यार, बतावा सा। हम बुलेट और रात दूध के मिस्त्री, स्कूटी निकला, इतना ध्यान से ध्यान है ना देने का यार। तो का वहीं दिखाता है? अरे हम जानत रहे यार, तू ये तो मिनटों काम है, बगलिया इहो कंपनी रही, सब जानत है अच्छी तरह, एक तुरंत सही कर देते ही बस। पागल है का हो तू? का बा? का बाटे पटकत आया हम? का बा, किक मारत ही? किक ना बा, स्टैंड आटे उ। हाँ? स्टैंड आटे। हाँ यार, स्टैंड है। अबे हमें पता लगब जरूरी है किक कहाँ बा फिर। भैया, जब पता नाहीं ना, तो हमारी स्कूटिया और खराब ना करा, मिस्त्री बुलाए है। अरे मैडम जी, आप परेशान हो, एकदम बना देब। मेन बात का है, कौनो कौनो गाड़ी में किक ना रहत ना, तो वह समझ ना मिला है। एम्मा किक नाहीं ना का? किक? हाँ। जब हम काम करत रहे तब किक ना देत रहेन। अच्छा। हाँ, बैटरा बड़ा देत रहेन, अब किक दे लागे हैं, तो किका यहीं कतो होई। ए, होए तो गाड़िए में का, कतो और होए का? ले ले, बड़का जानकार है, तू ही ले लिया। अब कर ले, देखी। तू ही बनाए दे, का तो 1 मिनट के काम बिना हमरे हाथ लगाए एको रोमा उखड़ी नहीं मैं तो है। का इतना देर गोड़ लगावत है, का तू हाथे लगावत है? यह बात करते ना, ले सही कइले, हम बैठे ही, कह दे। सहूर न पाती, बीचे में कूदत रहा बे तू। अरे यार, साफ साफ बताए, जानकारी कुछ नहीं, देख के तनका रुका है तू। तोरा दिमाग खराब है का बे? कौन दिमाग खराब है? हैं? चला घरे से, जाने तोरे बस के नाहीं ने। देखी तो यार, मिला है यार साइकिल के पैंडिल से। गाड़ी सीधा करे तो। पावदान अटे आए है, मिला है। पावदान नहीं कह रहा, तू गाड़ी सीधा करबे। सीधे तो है। अरे यार, जो स्टैंड पे खड़ी है, जौने का सीधा करा। ले। हमार डबल स्टैंडो तोड़ देबा का? कैसे रे यार ये? स्टैंड अटे यार तू। अरे यार, तो जाम हो गया यार। ये जौन है, वो बेकार कह दे, इनका कुछ ना पता है। तोका पता है कुछ, जब जनते ना तो ना बोला करा। हाँ मैडम जी, का भा? काहे तुमका बताई यार, दुई जने कम परेशान के हैं, तू चला आया? अरे हम मिस्त्री यही। तो मिस्त्री है, जा अपन मिस्त्रियाना कर, हियाँ कहाँ आया? अरे हमार मतलब, अबहीं फोन करे रहू ना केहू के लगे कि गाड़ी खराब भया है। हाँ। हाँ, तो हम उहे मिस्त्री यही, मैकेनिक। अच्छा, तब बनाए दो भैया, इनके दुई जने के पते ना, इन्हें चला आए, फालतू परेशान करे। अरे जानकार अच्छा है, ऐसी बात ना है। बैलगाड़ी के चक्का को खोल के ग्रीस वायरिंग सब डाल दी बढ़िया। बस उहे कहू पउबे। कि बैलगाड़ी थोड़ो आ। कहाँ के मिस्त्री आया हो तू? हाँ? कहाँ के मिस्त्री आया है? हमका ना जानता का? ना है। राम आधार वर्मा ना जानता? ना है यार। कहाँ के है तू? है यार, बड़ा टटाता हो। हाँ? हम तो चौहारीगंज के ही। चौहारी। अरे यार, टटा जिन भैया, वैसे साइकिल वाइकिल बनावत हैं बस, पंचर उंचर। इनका देख ले। वह निहा दिया का अधिक काम पैसे, काम हम एको पैसे के जानते ना, बस मुँह है बोले खातिर। मुँह ना तो वह है। शांत रह जा। अच्छा, कब से स्टार्ट ना होता मैडम जी? 1 महीना हो गया है। अरे भैया, भाई कुछ देर से ना स्टार्ट होत बा। अच्छा। कहो तो उसे सही करे से मतलब, यही मतलब का, कब से स्टार्ट ना होता है? तेल उल बा ना? हाँ, तेल है। जब टंकी है, तेल न रहे। इनहू पगले यहाँ लागत। किक मारा था। अच्छा, खड़ी करता है। जानकार है, लौंडा लागत है। वैसे न एक बीमारी समझ में आई हमका पूरा अब। का बा है? एक काम करा मैडम जी, एकर पहले सीट निकाल बताई, सीट। काहे सीटिया खोलत हा? आराम से निकाल रे। सीट निकाला। अरे यार, हियें से खुले यार। कुछ जनते नाही, चाबी पहले खींच लेबे। खुली है। अरे यार, एक है चीज खुले। इतना थमाऊ जान। कहाँ बे खोले है, को बटनिया दबे? चला। का बे कुमारे? हाँ? ये में इतना यार गड्ढे में चाहे जिस भाई से बियर चखना धरा भाई से, बड़ा मस्त आए मैं यार। अच्छा, ओका पहले बीमारी पता लगा जौन जाने है तू। बियर चखना बाद में रखे। चाहे जिस चोरा जाए, केहू जानू न पाए यार, चाहे जहाँ लेके चला जाए। अरे यार, का कमी है बताउए पहले हो मैं? किधर रहेगा सीटिया खोलवाया तू? ए भैया, तू तनी से गोदी लौटा यार, तेल लापित। इंजनवा कहाँ है के? मेरे कितना देर से खराब भा है? जैसे खराब भा वैसे पहुँचे, अबहीं पूछा था कितना देर से खराब भा है। एक यार पिछवा यार देह यहाँ जैसे सारे के भैंसी पूँछ उठ गया था, वैसे पिछवा उठ गया। ले मिस्त्री। कहो, ये गोदी लावे के रहन तो का? तू ही तो कहे गोदी लावा। ये गंजी आलू भूजा है, जो लाए तब तम खुद यारे बिना इतना बड़ी गोदाई। तो का करे? अरे तेल नापे का है, टंकी अब गहीर है। हाँ, एकदम। अरे छलकाए ले तेलवा, वैसे पता चल गया मिस्त्री बड़ा उ बना है। छलकत तो है। तो तेल है। ले। बटनिया आन होता, अगवा सब आन, जलत उलत आई ना अगवा। रहा दे, वो फुल है। फुल है? हाँ, टंकी फुल बा। एकदम मेरे जब बैठे बताओ तही हम। हटा तू सब राह देख ली, तो सब मिस्त्री, तू बैठा, हम बताओ तही, बैठा। बैठे से का होई? बिना स्टार्ट के बैठ जाई। ठीक है, जाम बा यारी। कहो, ए मिस्त्री है न? मैडम जी, आप बैठे हैं तो हम बतावत है तुरंत। भैया, कब से मिस्त्री है यार तू? मैडम जी, 1 साल से सीखे ही। स्टैंडवा लाग बा त कैसे स्टार्ट होइ जाए, अगर स्टार्ट होई खोई तो? अच्छा। हे। हाँ, बीमारी हियाँ बा, हाथ धरे तब पता लाग सर, देखा? 1 मिनट। बंद करा, बीमारी हियाँ से कुछ साथ नहीं किया। हमका लगा कोनो वायर ऐसा टच करता है अर्थ। कौन से तू सही करे के? अरे हथवा हियाँ रखे तब तुरंत स्टार्ट भा। हाँ, हथवा रखे से स्टार्ट होइ गई ना। जादू होइ गया तू। अच्छा, बंद है। तू हटउबे? होइ के देखा। हाँ, हाथ धर दिन स्टार्ट होइ गया। ला मैडम जी, होइ गया स्टार्ट। धन्यवाद भैया। आप नंबर दे दें, कब बुलेट खराब हो तो हमका बताइए। जौन लेके चलत ही, ओका बनाई न पाया, चला है बुलेट बनावे। मैडम जी। हाँ भैया। हमार पैसो। आप देंगे कि आपके पापा? पापा देंगे। चलो ठीक है। वैसे चाहिए दुकान तक छोड़ दूँ मैडम जी। चलते तू आया अपना। अरे सथवे चला, चला ना। ना, हम तो चलते, आओ पहले, चला मैडम जी। अरे, सब बैठ ली। ना है।